अगवा त बैठी है सासू अम्मा, पीछवा जेठानी नु हो। अगवा त बैठी है सासू अम्मा, पीछवा जेठानी नु हो। ए सखी हो, कैसे करी सैया के पूजनिया, बगलिया ससुर खड़ल बाड़े हो। अरे का हो मैडम, आपन बिटिया एतना दिन बाद घर से नैहरे घूमे आवत बाटे और तू गाना बजाना में लगा बाटी एकदम सना। मने बुढ़ाई गए बाटी, अब हम गाना बजाना के फिराक में ना आइब हम। हमरे ऊपर लाइन मारब बंद कइ दियो। अब मूड़े पहिया डाई लगाए कहिया तू बहुत बड़की श्रीदेवी बन गई हू। अरे बुढ़ाई तुहूँ गई हू, समझ पाए बाटियो कि ऊपरा का रंग बदल लिहे से उमर नाई कम होइ जात है। अरे ए बुढ़ऊ ए, सुनो तनी सा, हमार एतना दिन नाई गिरा बाटे कि हम तोहरे ऊपर लाइन मारी, ठीक बाटे? अरे उ तो हमरे समधी आज आवत बाटे घर, तो हम सोचन हाँ थोड़े के लाव डाई वाई लगाई ली, और गाना गावत रहन, आपन पुरान दिन हमें याद आई रहा, यही बदे गाना गाई लिहन। और जहाँ तक सवाल बाटे हमरे बिटिया के ना, तो हमरे बिटिया के टेंशन ना लियो तू, ओकरे बर व्यवस्था में हम एकदम से तैयार बाटी। कहो, मने तू सुधरे वाली नाई हो। मने बताओ, ई मर्द सामने बैठा बाटे, अब ओकरे बाद दूसरे मर्द खत्ती तैयार होई के तू बैठी बाटी मूड़े में डाई साई लगाए के, आय? मने हमरे ऊपर काव बीतत होई हो, हमसे तू यह मेर के कह दिहू बाटे। आज तक के तोहरे ऊपर एक्को चक्कर हम शक नाई किहन बाटे, लेकिन काव बतावे तू, ऐसन मेर बात बोलत बाटी, वैसन मेर बात बोलत बाटी कि हमार करेजवा निकल के हथवा पे आई गए। देखबू, देखाई, देखाई। अरे तुहू निरहू के बप्पा, पता नाई का निकाव, का निकाव दिमाग में सोचा करत हो। अरे हमार अन्नदाता, हमार पति परमेश्वर, हमार सब कुछ तो तू ही हो। अरे अगर जब तो चार आदमी घरे आवत बाटे, हम अच्छे से नत्तर तैयार होइ गन, तो एकर ई मतलब थोड़ी होत बाटे कि मतलब हम वही खत्ती तैयार भएन बाटे। अरे सब कुछ हमार तो तू ही हो। अरे तो चलो ठीक बाटे, अच्छा अब टाइमियो होत बाटे, अब हम जाई द बाजारी। बताओ अगर जो कुछ सामान वामान लइके आवे के होए तो लइके चला आइब हम, नाई फिर घरे आई जाओ तो फिर एका ना कहू कि ई घटा बा ऊ घटा बा, जाए के लइके आओ। ठीक बाटे, बुढ़ौती महिया हमरो घुटना दर्द करता भाई, चल नाई पाई से सुतारे हम। अरे काव, कुलिये सामान तो कलिये लइके चली आए रहन बाटे। अच्छा एक काम करो, मोबाइल लिहे जाओ, अगर जो कौनो चीज घटी वटी तो फोन करब, आपन लइके चला जाए, पैसा कौड़ी साथे लइके जाओ। तो ठीक बा, चलित बाटे, हम चली कुर्तवा पहिन ली और ओकरे बाद मोबाइल लइके जाई तो बाजारी महिया हम। कौनो चीज अगर जो घटी वटी तो फोन किहू जरूर हमें लगे, लइके हम चला जाइबे। और जब बिटिया घर पहुंच जाई तो बताई दियो फोन करके हमें कि हाँ आई गए बाटी। मोटकी, ए मोटकी, ललकी, ललकी सुनत बाटे रे, कहाँ बाटे कुल मिले? मने घरा दुआरवा छोड़ के यहाँ एकदम से ना कौनी ओर चल गए हो? आय? देखा तो भैया बाबू बहिनी, मने बिटिया हमारी आज अपने घर से नैहरे घूमे आवत बाटे और ये दुई के दोनों जनी गाँव में फिरार बाटी टारल्ला मारे खत्ती। बताओ भला भाई, अगर जो घर में अब्बे लूटो लूट पड़ जाई तो हम बूढ़ पुरनिया ई काव कह पाई भला भाई? लेकिन हो लियो, गलतिया वरने के का बाटे? जब हम खुदे नाई बताएन बाटे घरा में कि हमार बिटिया घूमे आवत बाटे आज, तो उन्हन कहाँ से ना जान पइहैं? तो आपन चली गए ये कहूँ, रुको, रुको, केहू के सनेसा भेजवाई बाटे कि आओ घरे, आपन कुल बर व्यवस्था करो थोड़े कहिया, बिटिया हमार पहुँचही वाली बाय अब। तो और बताओ बहिनी, का हुआ जात बाटे घरे दुआरे, सब कैसन बाटे, लड़के बच्चे ठीक ठाक रहत हैं? अरे ये मोटका बहिनी, लड़कन बच्चन कहिया का बताई बच्ची, आजकल के जुग जमाना ऐसन मेर चलत बाटे कि महतारी बाप कहिया कौनो कदरे नहीं रहत है घर में। लड़कन बच्चन के बियाह शादी कराई दियो तो पता लागत है उहे कि हाँ, 4, 6, 10 साल बाद महतारी बाप के घर से निकाल देत है। उहे दिक्कत, उहे सिचुएशन हमरे घर में सेमे बाटे बहिनी, का कहिए और बा। अरे का करबू बहिनी, जब दुनिया के रीत उहे चला आया बाटे कि लड़कन बच्चन अपने महतारी बाप कहिया वक्त आवे पहिया निकाल देत है, तो का करबू? अरे कुछ लड़के हुअत है, कुछ का बहुत लड़के हुअत है कि जौन अपने महतारी बाप के एकदम भगवान मानत है, भगवान समझत है। अब बहुत धन्य हुअत है महतारी बाप की जैसन बेटवा पावत है। अरे छोड़ो बहिनी हमरे घर के बात, उ तो लाजवाज रही आपन जब तक हम जियब तब तक भर, जानियो। और बताओ तोहर नंदिया आइबे रही आज, नंदिया आई कि नहीं आई तोहर? चलित मिल भेटा आई बहिनी से हम हूँ। अरे ये बहिनी, का कही तूसे, बूढ़ा हमरे हम्मे कौनो बात बतावे वाली हुए, जब उ चीजिया हुए वाला रहत है, तो वही लागे बतइहे कि हाँ, ई चीज भय बाटे। तो अब्बे चलब घरे तो पता चलबे करी कि हमार ननदी आवे वाली बा कि के आवे वाला बाटे। और हम ये तोहरे मुँह से सुनित बा बच्ची कि हमार ननदी आवे वाली बाटे घरे, नहीं हम्मे तो नहीं पता रहा, ना हम्मे हमार छोटकी देवरनिये बताई कि नंदो आवे वाली बाटी। अरे नाई बहिनी, उ काव कह जात बाटे, बूढ़ा कहिया आए रही, हमरे घरा बैठी रही, तो ऐसे बतिया बात में बोला बतुआवा जात रहा, तो कहीं हमार बिटिया बिहान आवत बाटे, घूमे टहरे इतना दिन बाद, काव कही, इतना दिन बाद मिलब भेटा अपने बिटिया से ना, तो बड़ा खुशी मिली हम्मे। अरे ए मोटका जिज्जी, चलती घरा तनी सा, एकदम कान खाए लिए बाटी तोरे बूढ़ा, कहा थी मोटकी ललकी कहाँ बाटी, जा बलाए के लइके आओ भर्रा, मने हमार बिटिया घरे आवत बाटे, और ये दुई के दुनो जनी फरार बाटी, कहाँ ही कौनो पता नाई बाटे, भर्रा बलाए के लइके आओ, चलो जिज्जी चलो, नाई हमार तो जीव खाए लिए तोरे बूढ़ा एकदम से। हाँ? हे देखियो बहिनी देखियो, तू सहिए कहत रहे, मने हमार ननदिया आवत बाटे आज, इतना दिन होई गए बियाह भई, लेकिन ओकरे घर वाले जल्दी पठा रहे, लेकिन आज पता नाहीं कान का सोच के यहाँ बूढ़ा पता नाहीं कान कौन तीर मारी कि उनके घर वाले पठाई दिहन बाटे आज। चली हम मिलब भेटाइब, मने बताओ केतना दिन होई गए बाटे मिलन भेटाने नाहीं हम। हाँ, हाँ, मोटका बहिनी, चलो, चलो, अपन जौन काम बा उ तो निपटाई लियो। अब हमहू अपन काम वाम खतम कइके संझा ले आइल बाटे। मने बताओ, जब से बियाह भय ओकरी, तब से ओका देखे नाई, सकल नाई देखे बाटे कि कौन में रही, कौन में नाई बाटे अब। ओहो हो हो, बूढ़ा, तुहू का काव कहे, मने व्हाट्सएप के जमाना में तुहू चेहरा नाई देख पावत बाटू, लेकिन काव कहे, उमरियो कहिया तो बात बाटे, फोन सोन कहाँ चलाए पाइबू, वीडियो कॉल में कहाँ देख पाइबू। अरे हाँ, हाँ, भौजी नइखे, हमरे अखिया पे चश्मा लाग गवा बाटे ना, तू बहुत ज्यादा देखत बाटू ना, पता लागी, पता लागी हमरे उमर का हुआ, तब तुहे देखाए परी। अच्छा बहिनी, चलित बाटे, हम नहीं, हमरे बूढ़ा औरो चिल्लई है, और तोरे सब बतुआओ, बतुआओ तोरे सब हम जाइत बा। अरे ललिका, ई मोटकी कहाँ रहि गया बाटे? मने बताओ, भेजन बाटे वका बेलावे खत्ती, और वहीं तक के देखाए नाई परी। मने हमार बिटिया अब घर दरवाजे पहुँच जाई, तब वो आके यहाँ देखाई है। अरे अम्मा, तू तो जनते बाटी मोटका जिज्जी के, कहूँ घसल्ला मार के बैठ गई, तो बतुआत बतुआत कब टाइम निकल जात हो, नहीं पता ही नहीं चलता है। अब जगह बाटे बुलावे, उनके लगा पहुँचा हुई है, तो जरूर है अब आई जात हुई है, ज्यादा टेंशन ना लियो। अब अम्मा, तू ज्यादा टेंशन ना लियो, मने हम बाटी ना और तू बाटी ना, आपन कुल संभाल लिया जाई। बैठो आपन, हम जाई आरती वाला थरियावा निकाल लाई घरा में से, आरतिया उतारे खत्ती बच्ची के। मने बताओ, ई मोटकी कहिया सन्यासा भेजवाइन तबो नाई देखाई पड़ी अबहीं घरे, कहाँ रहि गए बाटे, कहाँ चली गई आखिरकार? लेकिन का करी, गलतिया हमरो तो बाटे, 2 दिन पहले न बताई दिया रहा अम्मा कि हाँ बिटिया हमारी आवत बाटे। ए अम्मा, बच्ची आवत बाटी का अपने घरा से ना आज? हमें तो गौवा में से पता चला कि हाँ बच्ची आवत बाटी तोहरे। अरे हाँ, हाँ मोटका, आवत बाटी, आवत बाटी हमार बिटियावा। मने तू बताओ, ई तुहाँ सन्यासा भेजवाइन हम कि जल्दी जल्दी घरा चली आओ, लेकिन तबो तुहाँ इतना टाइम लागे गौवा में से आवा, हैं? अरे अम्मा, तुझे का बताई, उड़बैठा चाची मिल गई, उन्हीं लगा बैठ गए थोड़े का, अब बोले बतुआए लागन, कब टाइम निकल के कौनो पता ही नहीं चला हमें। अरे जिज्जी, तू आई गई बाटे, चलो ठीक है बाटे, आई गई बाटे। आरतिया उतारे खत्ती बच्ची का हम थरिया वाला आए बाटी, और जाओ अपन पानी वानी निकाल लाओ, मीठा उठा निकाल लाओ, तो नहीं आए का पानी वानी पिए, मीठा उठा खाए। अरे हो लियो, हो लियो, आई गई, आई गई गवैया, हमार बिटिया आई गई, आई गई हमार धिया। अरे उतारा, उतारा ई, उतारा, हमार बिटिया आई गई बाटी, आरतिया उतारो, कहूँ नजर उजर लाग हुए, अपन कुलिये खतम हो जाए, कौनो टोना टोटका करे हुए तो। उतारो, ललिका, का ताकत बाटी खड़ी होई के बहिनी, उतरतू नहीं बच्ची। हम तो आरती उतारू रे, अपने ननद नंदोई की, हम तो आरती उतारू रे, ननद नंदोई की। कहीं नजर लगे हो, कहीं टोना लगे हो, सब खतम ऐसे होई जाए। हम तो आरती उतारू रे, ननद नंदोई की। चलो, होई गे बच्ची, अब चलो घर में बैठो, आपन पानी वानी पियो, खाना वाना बनावा गे बाटे बढ़िया बढ़िया, ओकरे बाद खाओ पियो, फिर ओकरे बाद ही बैठ के बोला बतुआवा जात है। पहले खाना पीना खाई लियो। आओ गवैया, ई तो फड़फड़िया लेके चला आयो तू तो। अरे हाँ हो गवैया, दहेजवा में जौन बुलेटवा दे के रहा, वो का काहे ना लेके आए बाटे? ई उठा ला जौन बुढ़वा चलावत है। अरे का करी हो, ये जौन मेर के बाटी, ये चक्कर जिदियाई जात ही कि कहूँ हमें जाए का है ना, तो फिर ओकरे बाद बिना जाए तो ये मानत नहीं। अब मोटरसाइकिल लेके चला गए बुलेट बप्पा, बचा ये है तो हम कहें चलो भाई यही से ना चली बस ससुरारी आज घूमे। अरे तो तोहरे सब यहीं खड़ी है का पूरा बात कहानी कह लेबू? चलो चलो घरा में लेके चलो ई, चलो घर में। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी हुई वहू प्रेस कर लिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।